आजकल औलाद जवन दिन देखाए देन वो कम है, बहुत दुखी कई देत हैं। इनका पाला पोसा, 9 महीना पेटे में लइके चला, यह बदनामी करावे ताईं इनका पाला पोसा। काव काव सपना देखती रहे कि भैया हमार बड़ा होइहैं, कमइहैं, घर बनवइहैं, दुआर बनवइहैं, बाप के सहारा बनिहैं, हमरे बुढ़ापा के सहारा होइहैं। यह दिन देखाए ये मरिकटऊ हमका। भौजी, ए भौजी, सोवत या का दखिना? चली, अब ना बोले को जीव कहते हुए भी बोली, चली चार सफाई दी, चार ठो झूठ बोली। अब गाँव देश हित मित्र सब पूछबे करिहैं, केका केका का बताओ। हे भगवान, हम का जवाब देई दुनिया से? ई तो बहुत गजब कई दीस हमार पूत। आवा दीदी, चली आवा। सोवत ना रहन दीदी, बस रोटिया बनाए के हैं, तनी करिहैया पिराए लाग रही, तो वही के मारा पहुड़ रहन। अब वही देखत गा, झाड़ू पोछा बर्तन परा है, ना जीव कहिस करे का। वह करिहाई के पीरा से परेशान है। अरे जियरा दुखी होए, जेकर लड़िका यस कई डारे। का रे कलुआ, सही में कई डारिस अइसे? हैं? हमें तो विश्वास नाय होता, इंग्लिश मीडियम में पढ़ावत रहू, लिखावत रहू, रुपया पैसा लगावत रहू, दू तीन ठो ट्यूशन के रहू, और यस आपन मन मर्जी कैले, हम नाय जानत रहन, हमें तो विश्वासे नाय परा। सुनेन बहुत दुखी भएन, हम कहेन जाई पूछ आई दखिनहा का हाल चाल है। अरे ना ना दीदी, ऐसी कौनो बात ही ना है ना। कल्लू हमरे कौनो कुछ ना कहे, यहाँ वह पढ़त लिखत हाँ, पढ़ते लिखत हाँ। अबहीं छुट्टी परी है ठंडी के ना, तो गा हाँ अपने मौसी खिया। कौने मौसी खिया गा हाँ तोहार दूनो बहिन? हमरे दूनो बहिन के गाँव में बियही यहाँ। हमसे तो दूनो जनी से बात भय रही, तब वहू सभे यह बतावत रही कि उनके मौसी हरे बहुत दुखी यहाँ। अब बहिनी उड़िन पड़ी सुने यही, केहू से कह ना सकेन तो सीधे तोहरे लगे चली आइन। जनती नहीं तोहरे जेठानी हरे बारूद अही दगै लागा थी, कुछ भी बोलन ओकरे पहिले वह पुरानी दुश्मनी निकारे लागा थी। तो यह लिए हम नाय बोलन, हम सोचन तनी तू सीधी आ चली पूछी आई। का अब आल औलाद केहू का भाई कुछ कह सकत है। काव सुनी हू तू, तनी हमें बतावा तो, तब हम बताई कि काव सही है, काव गलत है। केतना हौफा उड़ गा है, उड़ावे के मुर्गी उड़ाए दिहे हैं लोग अंडवे। ए बहिनी, का सुनेन, सुनेन कि फुलगेनवा का लइके भागी गा हाँ, और उनके महतारी का गरियाए वरियाए हैं, खेते में से लइके भागे हैं तोहरे कल्लू। ना ना दीदी, ऐसी कौनो बात ना है ना, हमार बेटवा केहू का लइके ना भागा, अपने बड़की मौसी खिया गा हाँ, और फुलगेनवा गए बा अपने मामा खिया। हाँ, इतना जरूर कह रहे हैं कि अपने बाप से जिद कह रहे हैं, अब कि जब बम्बई से आए हैं, वह तो कि हम बियाह करबे तो फुलगेना से करबे, तो उनके बाप उनका झापड़ मारे। कहे एक बात सुना, उनके घर से हमार दुश्मनी बहुत पुरातन है, हम उनके बिटिया से बियाह ना करबे। वह फिल्मी दुनिया वाला हाल है कि दुश्मन के घरे के लड़किन से प्यार हो जात रहा हीरो का, वह करम ना करा। अरे का छिपावत यह, फिर कहे जाती हम मौसी खिया गए रहे। मौसी औसी खिया नाय गा हाँ, हम तो तोरे सब बहिनिन का जानी थी और सबसे हमार बात भय। कुल पूछ ताछ के तब आइन, पूरे गाँव में हौफा मचा, फुलगेनवा के बाप FIR कई देहे यहाँ जानो। अब वह ले पड़ी है, हमसे मार छुपाए जाती है। अरे सबके यहाँ हमरो आल औलाद यहाँ, काल का वहू कुछ कह सकत है। यह सब डेरान रही थी, यह सब समझ के आयन है पूछे। का पूछा चाहत हू? हमसे पूछा, हम बताउब तोका। उनके तबीयत खराब है, ये लिए पहुड़िया। और रही बात कल्लू और फुलगेना के, फुलगेना अपने मामा खिया गया हाँ और कल्लू गा हाँ मौसी खिया। उनके दूनो बहिन खिया ना, हमरे बड़की बहिन खिया गा हाँ। ठंडी छुट्टी पड़ी रही, उनके घरे केहू रहवैया ना रहा, वह अकेले यहाँ ए समय, तो कहीं कल्लुआ का पठाई द्या। जीजा ना आए पइहें तो तू ना आए पबू तो कल्लुआ का पठाई द्या, कल्लू का हम पठाए। और रही बात जौन फुलगेना के बाप FIR के यहाँ, तो कल्लू के नाव नाय किहे, उ तोहरे छोटका देवरऊ के नाव किहे। फुलगेना का रहता मा छेड़े हैं और उनके महतारी जब बोली ही तो गरियाए हैं। ज्यादा मजा लेके जरूरत नाय ना। अब शर्म के मारा अपने बिटिया का ननियौरे पठाई देहे हैं, समझ्यो? और कुछ सुनबे यहाँ? या तोहार सात पुश्त उतनी तब जाबो? ई कवन बात या कि घर मा कौनो मामला होए तो यस कह देइए। और रही बात फुलगेना से हम सब कल्लू क बियाह करबे, कल्लू जिद करे हो या ना करे हो, तब्बो करबे, लव कम अरेंज करबे। और कुछ जाना चाहत हो? अगली सीजन में करबे, नेवता है, आयो। ना ना भौजी, हम और कुछ ना पूछे, हमें तो सुने मा आए तो हम कहे लाओ तनी तिखारी का बात यह है। अच्छा तो देवराऊ हमरे तब्बे चले गए हैं माफी वाफी मांगे उनके हियाँ। कहे हम कल्लू खातिर मारे तो वही उड़ाए है उफा। सही बतायो, चलत ही भौजी हो। आ गूंगा, तू जवाब दिए ना जनती, सोझे सोझे जवाब दे। बेटवा का एक झूठ फुरा लगावत यहाँ, बोला ना तो गूंगी ऊंगी यहाँ का? जाने भैया, घर मा कौनो बात होइ जाए ना तो चाहे घर वाले ना पूछिए तछिए, लेकिन आस पड़ोस मोहल्ला वाले बहुत ज्यादा मजा ले आवत हैं। देहेन सही जवाब, गई अब ठहाके जवाब पाई, अब लौट के ना अइहैं। वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट जरूर करिए।